चलो, चलो मलकिन, चलो, मजे मजे चलो, मजे मजे। देखो, तोहर ऑपरेशन भवा है ना, चलो, मजे मजे चलो। आए, तोहर इतना दिक्कत परेशानी होइ गा रहा, का बताई दी। ए मलकिन, मजे मजे चलो, मजे मजे। बड़ा जोर पिरात है जहाँ टकवा लागा है। अरे दादा रे, अरे मोरे मैया रे, कौनो मेरे बस चल के आइत बाटे। मर गए। हे मलकिन, अब देखो, ऑपरेशन भी करावे के जरूरी रहा। ऑपरेशन ना करावतू तो जान के तोरे खतरा रहा। हाँ, अब कहत है कि पथरी जौन है, पथरा होइ गा रहा एकदम से नी, बड़क के हुआ तो जात रहा। आए, हे मलकिन, अतना जोर तुका पिरात रहा। चलो, एक के बार दर्द भवा, तो ई तो है कि माने तू ठीक होइ जाबू, आए, सुरक्षित होइ जाबू। हे मलकिन, का बताई दी, आए, अतना हमका चिंता रहा तोहर जब ऑपरेशन थिएटर में गई रहा, आए, का बताई दी कि हमार तो 2 दिन से कुछ अन्न नहीं पेट में गवा, तोहरे टेंशन में ही। हाँ। का बताई दी, कोई चाहत है कि केहू का दुख हुए? अब भगवान, आए, शरीर का यहाँ कब सुख कब दुख दिया करत है, का बताई दी। चलो, चलो, हमका धीरे धीरे पकड़ के अंदर लेके चलो, मजे मजे गोड़वा बढ़ाई था, मजे मजे गोड़वा कामे नहीं करत है, ऐसा लागत है शरीर में यहाँ जोरे जांगर खतम होइ गई। मर गया ना। अरे मोरे मैया रे, अरे मोरे दैया रे। चलो, चलो मलकिन, आओ थोड़े दूर रहेगा बस। हाँ, चलो मजे मजे, चलो मजे मजे। हाँ, ए मलकिन, यहीं खटिया धरा ही ना, बहिरे खुला हवा आवत है, यहीं लेट जाओ, ठीक है? हम जाई तो तोरे खातिर नाश्ता पानी बनाई के लेके आइत है, ठीक है? हाँ, ध्यान से लेटियो, हैं? देखो, टकवा लाग है दाएं तरफ, बाएं तरफ मुँह कई के लेटियो, ठीक है? ताकि टकवा में यहाँ दर्द ना हुए। हाँ, डॉक्टर बोली ना, ज्यादा मसालेदार सब्जी बनाए ना, ज्यादा हल्का खाना खाए। हाँ, ए मलकिन, का बताई दी, आए, हमरे घरे कोई हइयो नहीं बाटे खाना पीना बनावे का यहाँ, तू ही घर गृहस्थी कुल संभारत रह्यो, लेकिन का करी, अब तुका ऑपरेशन भवा बाटे, अब घर गृहस्थी तू संभाल ना पइबो, अब सब काम जौन है हम ही का करे के परी। ए मलकिन, तू चिंता ना करो, हम जाइत है फटाफट रोटी बेल के आइत है और सब्जी बनाए के लाइत है। हरियर सब्जी, डॉक्टर कहे ना बढ़िया हरियर सब्जी खवायो इनका, ठंडा ठंडा चीज भी खवायो। ए जी, ई तुम का कहत बाटो? तुम काहे का खाना पीना बनइबो? आए, हम बनाई लीत है, काहे चिंता करत हो? ए मलकिन, ई तू का कहत बाटियो? तू कैसे बनाई लेबो खाना पीना? डॉक्टर कही है कि आराम से वल्लियो बेड पे, यहाँ नीचे बैठे कोशिश न करियो, नहीं तो टाँका खुल जाई है। हाँ, और टाँका खुल जाई तो मलकिन हो, बड़ा दिक्कत होइ जाई। तू अभी कुछ ना करो। हाँ, जब तक हम बाटी सब हम काम कई लेबे, तुका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं बाटे। हाँ, टेंशन लिए का है। लेकिन तुम खाना पीना कैसे बनइबो? तुम तो कबो चूल्हा बरबे न करे होबो। आए, कैसे तुम खाना पीना बनइबो? रहे दियो, हम तो कही थे ना, बगलिया से मांग ला, खाई लियो तुम, हमका तो भूख है नहीं। आए, रहे दो, का करे परेशान हुए जात हो? रहे दो, हम नीक हो जाबे तो बनाई लेबे खाना वाना। हाँ, तुम ना चिंता करो। आए। अरे मलकिन, एमा चिंता करे वाला कौन बात होइ गई? आए, शादी का करे हुअत है? आए, सुख दुख में साथी करती हुअत शादी। हाँ, अगर हम तोर साथ न देबे तो कौन फायदा हमरे मर्द हुए कहीं? हाँ, तू चिंता न करो मलकिन, चिंता न करो। हाँ, हम जाइत है, बनाए के लाइत है खाना वाना तोरे खाती, ठीक है? चलो ठीक है, और का, जाओ बनाए लो, अगर तुम बनावे चाहत हो तो। चलो भैया, अब ड्यूटी लाग गई हमार, समझ लियो। हाँ, खाना पीना बनावे कहीं है, सारे कहीं कब्बो खाना पीना बनाए नहीं है, लेकिन आज हमका बनावे के परे। आए, ना बनइबे तो हमार मलकिनिया बेचारी काव खाए? हाँ, ऑपरेशन होई के आवा है, अब हल्का डॉक्टर कहिन खाना बनावे कहीं है, बहिरे से मंगइबे, तला भुना मिले। आए, घर में बनाए कहिन डॉक्टर साहब, घर के खाना दिहो। हाँ, ज्यादा तला भुना और गरम चीज बिल्कुल ना दिहो। हाँ, ला फटाफट जाई, चूल्हा फूकी त कौनो मेरे और जाई बनाई त खाना वाना। हाँ। आई रे मोरी मैया रे मैया, का बताई दी, हैं? भवानी पर जाए, पता नहीं कौन रोग लाग जात है शरीरे में यहाँ, समझ नहीं आवत है। हाँ, पहले वही सब रोग सुनबे न करे होइए कोई। हाँ, पथरी होइगा, थायराइड होइगा, शुगर होइगा, बीपी होइगा। आए, आजकल भवानी परे नवा नवा रोग आवत है, नवा नवा रोग। हाँ, समझ नहीं आवत है कौन में रोग आई जाता है शरीर में यहाँ। हाँ, लेकिन का करी, आए, अब दुख तो काटे के परबे करे। हमार मनसवा बेचारे गए खाना वाना बनावे खातिर, हमका बहुत दया लागत है। दिन भर काम करे, रात का आवे खाना बनइहैं, कैसे चले? और डॉक्टर हमका कहिसी कम से कम 1 महीना तलुक नीचे ना बैठियो। हाँ, और जब बाथरूम जाबू तो अंग्रेजी सीट पर बैठियो, नीचे बिल्कुल ना बैठियो। डॉक्टर के कहना ना मनबे तो टाँका हमार खुल जाए। हाँ, टाँका खुल जाए, दोबारा लगबो ना करे टाँका। बड़ा दिक्कत वाली बात ही। हाँ, फटाफट गए हैं खाना वाना बनावे हमरे मनसवा। आए, बेचारू दुख, दुख कटिहैं, दुख हमरे वजह से नी। का बताई दी भैया बाबू लोग, खाना वाना बनावे में सही में बहुत मुश्किल काम है। आखिर का मेहरारू लोग कैसे बनौती हैं ये खाना वाना? हाँ, सारे कहिहैं कंडा लेके आयन उठाए के, लकड़ी तूरन मुलायम मुलायम, ओकरे बाद धरन, फूकन, बारन, कौनो मेरे बरा, आय, ओकरे बाद आँच इतना लागत है, आय, गर्मी इतना जोर लागत है, का बताए दी, आय, सही बात है, मेहरारू के ना जगह कोई ना ले पावत है। मेहरारू लोग ना अपने जगह पे यहाँ बहुत मेहनत करत ही। हमें सबका लागत है कि मेहरारू कुछ ना करत हुइहैं, काम कुछ ना करत हुइहैं, लेकिन जब करब ना तब पता लागत है कितना मुश्किल काम है। ये घामे में यहाँ खाना वाना बनावे के यहाँ। चलो, अब मजबूरी के नाम महात्मा गांधी, वह वाली हाल है। अब हम ही का बनावे के तो हम ही का बनावे के पड़े। ला फटाफट जौन है दाल चावल बनाए ली तो है, हल्का खाना, शुद्ध खाना, खइहैं तो पचू जाए जल्दी। हाँ। अरे बड़कनू, ई का मने तू चूल्हा फूकत हो का? अरे चटकीला, तुम यहाँ कैसे? का बताई दी, एक कटोरी हमका चीनी चाहिए रहा, कहाँ गई बड़की जीजी? हैं? अरे तुम का जानत नाहीं हो, तुम्हरे बड़की जीजी का ऑपरेशन होई के आवा है, कल यहाँ संध्या का लेके गए तो रहा भर्ती करावे खरती। हाँ। का है बड़कनू, ऑपरेशन भवा है? हाय रे दादा, रे दादा, का होइगा रे बड़की जीजी का यहाँ, जौन ऑपरेशन भवा है? अरे, पथरी होइगा रे, पथरी। डॉक्टर बताइन ना कि पथरी जौन है ना, अब पाथर बन गा है। हाँ, बड़ा होइगा रे, बड़ा। ई खरती ऑपरेशन करके निकाले के परावा का। बहुत दिक्कत होइगा, समझ लो चटकीला, बहुत दिक्कत होइगा रही। हाँ, आय, रोज कबो इधर पिराए, कबो उधर पिराए, हमेशा पिरावे करत रहा उनका। ई पार डॉक्टर का देखान, डॉक्टर चेक करिन, स्कैन करिन, और यह पता लाग है कि पथरी पथरा होइगा रहा, अब ओका निकाले के पड़ गवा। हाय रे दादा, रे दादा, आय, हमका तो पता ही ना रहा कि बड़की जीजी हॉस्पिटल में चली गई हैं। जान पौते तनी भर ना, तो हम जरूर औते देखे खातिर बड़की जीजी का यहाँ। आखिर का बड़की जीजी सबके महिया आवत ही न, आय, कबो नाही ना कहीं होई, कहूँ ना जात होइहैं, आय, बड़की जीजी इतना अच्छी बाटिन का बताई दी, और हमका तो तनको सुधिया ना रहा कि अस्पताल में गई हैं, हम जरूर देखे औते। अरे चटकीला, जौन होए के रहा तो होइगा ही, अब ई खरती हम खाना वाना बनावत रहे, का करी? आय, हम ही के कुल घर के काम संभाले के पड़े। अरे का करबो, मने अब आज तुम्हार अम्मा जिंदा होतिन बड़े जने, तब उन्हीं से घर के गृहस्थी संभाल लेतिन, और तोहर कोनो भाई भी नहीं बाटे, का करबो, समझ नहीं आवत है। अब अकेले समझ ले सब कुछ काम करे का है, अब कौनो मेरे करब और का करबो। बाकी हमरे लायक कौनो सेवा है तो बताई दियो, हम ही खाना वाना बनाई दिया करबे। अरे नहीं नहीं चटकीला, देखो तुम्हरे दुई दुई बच्चे बाटे, तुमका अपन घर गृहस्थी संभाले के परत है, खेतवा पतवा देखे के परत है, आखिर हमरे घरे कितना देर दौड़ दौड़ के आबू, सही कहित है कि नहीं? चलो ठीक है, हम जाइत है बड़की जीजी का देख के आइत है, आखिर का बड़की जीजी का ऑपरेशन भवा बाटे, जाई तनी में मिल भेटाई लीत है। हाँ हाँ, मिल भेटाया बहरवा वाली हिन, ओसरवा में यहाँ, ठीक है, जाओ जाओ मिल लियो। का बताई दी, आय, कोई कोई तो जानी नहीं पावा कि हमरे मलकिन के ऑपरेशन भवा है। हाँ, यकी जेकरे घरे के मनई रहत है ना, वही का दुख ज्यादा हुअत है। अनजान मनई आई है, दूर दूर से मनई आई है, आई है अफसोस करके चला जाई है, लेकिन असली असली वह हुअत है मनई जो सुख दुख में यहाँ तोहर साथ दिए और सुख दुख में यहाँ साथे खड़ा रहा है। हाँ, ला, दलिया तो बन गई, बटुला उतार लीत है, अब भतवा छोड़ दी कुकरवा में यहाँ, फटाफट बन जाए। बड़की जीजी, ओ बड़की जीजी, ठीक हो कि नहीं? अरे चटकीला बहिनी, तुम अचानक यहाँ कैसे? अरे ठीक बाटेन, कौनो मेरे जिंदगी निकलत है, का करी? आय, शरीर के कौनो पता नहीं रहत है, कब का होई जाए, कैसे जवाब दे दे, कुछ पता नहीं बाटे। ए चटकीला बहिनी, अब दिक्कत आए के रही, तब ऑपरेशन कराए पड़ गा हमका। हाँ हाँ, जाने जाने, बड़कनू बतावत रहे कि मने ऑपरेशन कराए पड़ गई, पथरी होई गई पथरी। अरे चटकीला बहिनी, का बताई दी, अब ऑपरेशन भवा बाटे, दिक्कत तो हइये बाटे, का करा जाए? हाँ, नहीं तो, आय, कौनो मेरे हमरे, आय, पति देव बनावत है खाना पीना, आय, हमसे तो नहीं देखा जाता है, का करी? कौनो मेरे बनावत है, बनाई है, आय, कैसे काम कमाई है, कैसे का करी है, समझ नहीं आवत हमका तो। ए बड़कई जीजी, हम तो कहित है ना, देखो, अभी दिक्कत परेशानी बाटे इतना दिन, आय, तो ऑपरेशन भवा बाटे, अब दिक्कत तो हइये है जौन है, आय, हम तो कहित है ना, अपने बहिनिया के बुलाई लो छोटकी वाली कहीं है, आई है, तो देखभाल तोहार कइ लीहैं और बड़े जने कमो काज चला जइहैं। आखिर का कब तक घरे बैठा रहिहैं, कब तक रुपया पैसा चार हाथे में होई तो ठीक रही, घरे बैठा रहिहैं, कैसे का होए? आय? हाँ चटकीला बहिनी, बतिया तो सही कहत बाटिउ। आखिरकार कब तक घरे बैठा रहिहैं? डॉक्टर तो कहिहैं 1 महीना का आराम करे खरती। अगर 1 महीना आराम ना करिहैं तब का करबे हम? ऑपरेशन भवा बाटे, टकवा टूट जाई तो बड़ा दिक्कत होइ जाई। हाँ, सही कहत ही बहिनी, सही कहत ही। तो बड़की जिज्जी हो, हमहू अइबे, चक्कर वक्कर मार लिया करबे, अइसन कौनो बात नहीं बाटे। कौनो हमरे लायक सेवा होई तो हमहू बताई दिहू, लेकिन का करी, हमरे दुइ दुइ बच्चे बाटे, उनका संभारे के पड़त है, बूढ़ा बूढ़ा खाना दिए के पड़त है, खेत वेत रखावे के पड़त है, तमाम काम तो हमरे नामे लिखा है, सब काम हम ही करे के पड़त है। का करबो ए बड़कई जिज्जी, तुम जैसे कहेन है ना वैसे करियो, अपने बहिनी का बुलाई लियो, ता देखभालो कइ दीहैं, और का बोलत है ना, सेवा पानी भी होइ जाई और बड़े जने अपने कामे काजे भी चला जइहैं। चलो ठीक है बहिनी, ठीक है। मलकिन, ओ मलकिन, लियो, दलिया भतवा बनाए लाइन है, लियो खाई लियो। अरे बड़े जने, बनाए लाओ, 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 हम पकड़ाई दीत है, खवाई दीत है। चलो बड़की जी, चलो, मुँह खोलो, हम खवाई थे तुका। हाँ, हाँ, ठीक है, खवाई दियो। नाम, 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 नाम। नम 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 नम। चलो बड़की जिज्जी, अब खाना वाना तो खाई लियो है, अब ऐसा है ना, हमका जाए के काम है सैनी, हम जाइत है। अगर कौनो चीज का दिक्कत परेशानी हुए तो हमरे लगे फोन कर दियो, हम चली आइबे तुरंत है, ठीक है? चलो ठीक है बहिनी, ठीक है, जाओ जाओ जाओ। अरे दैया रे, अब फिर से पिराए लाग है। हा हा हा। ए मलकिन, खनवा खाई लियो है, जौन दवैया बोलिस रहा ना दुपहरिया खाए कइहाँ, ओ लइके आए थे, खाई लियो है। ए जी, हमार बात सुनो, देखो, आखिरकार कब तक तुम हमार सेवा करबू? हैं? तुमका ड्यूटी पर भी जाए के है, ये तो मलिकवा लड़े लागे। हम तो कहित है ना, ऐसा करो, चले जा ससुरार कइहाँ और हमरे बहिनिया के ले आओ छोटकी वाले कइहाँ। ए मलकिन, ये तू का कहत बाटियो? आय, काहे का? हम नीक नहीं बनाएन खाना का? नाही, ऐसन बात नहीं बाटे, खाना वाना तो तुम नीक बनाए हो, लेकिन आखिरकार कब तक खाना वाना बनैबो? आय, घर गृहस्थी तुम कब तक देखबो? आय, पैसा भी तो कमाए का है, चार पैसा हाथे में रहे तबे तो घर के खर्चा चल पाए, हमार दवाई दुआ चल पाए। आय, हम तो कहित है ना, जा चला जाओ, हमरे बहिनी का बैठा लो मोटरसाइकिल पे यहाँ। हाँ, अइहैं, खाना पीना वही देख लीहैं, हमार सेवा पानी कर लीहैं, ठीक है? चलो ठीक है मलकिन, जब तोहार यही फैसला है तो ठीक है, हम चला जाइत है, ठीक है, और का, जाइत है लइके आइत बाटे ससुरार में से। हाँ। हाँ हाँ, ठीक है ठीक है, हम खाए वाए लिहन है, दवाई दे दे, हम खाई लेता है, हम आराम कर लेता है, तुम जाओ बैठा लाओ। चलो ठीक है मलकिन, ठीक है, जाइत बाटे। हे जीजा, और तेज चलाओ, और तेज। हाँ, गाड़ी जैसे हवा में उड़ा, हवा में यहाँ, रॉकेट की तरह। और तेज चला जीजा, और तेज। अरे साली साहिबा, ई का कहती हो तुम? आय, कत्ती तेज चलाई? आय, मोटरसाइकिल हुआ है, हवाई जहाज ना हुआ है, जौन उड़ जाए हवा में यहाँ। हाँ। मिलते मिलते हँसी वादियों से, हाँ, मिलते मिलते हँसी वादियों से, दिल खो गया तो क्या करेंगे, प्यार हो गया तो क्या करेंगे। हो जाने अनजाने तमन्ना, इश्क हो गया तो क्या करेंगे, मिलते मिलते हँसी वादियों से, मिलते मिलते हँसी वादियों से, दिल खो गया तो क्या करेंगे। ए वाह जीजा, तुम तो बड़ा अच्छा गावत हो, एकदम सुरीला आवाज है। आई, का बात है, बड़ा नीक गावत हो। अरे, तहार जीजा कहूँ बिना रोमांटिक बाटे? जीजा तुम्हरे बहुत शौकीन है। हाँ, गाना वाना तो हम बहुत सुनत रहन पहिलवा, काना में यहाँ हेडफोन लगाए के तब्बे गाड़ी चलावत रहन। हाँ, समझियो? अरे जीजा, तुम तो सही में यहाँ बड़ा रोमांटिक बाटे हो। हाँ, चलो जीजा चलो। हाँ, कत्ती देर रह गई घर पहुँचे में यहाँ? हाँ, कितना दूर बाटे यहाँ से नी? अरे साली साहिबा, 2 किलोमीटर और हुआ, बस पहुँच गवा का। हाँ, ज्यादा दूर नहीं बचा है। चलो ठीक है जीजा, चला फटाफट। हाँ, अपने दीदी से मिले तो है, दीदी का ऑपरेशन भवा बाटे। चलो चलो जल्दी चलो। का बात है, इंतजार करत हुई दीदी। अरे चली तो बाटे, कितना तेज चले। हाँ। चलो, आखिरकार घर आई गवा है, उतरी तो है। हे दीदी, आई, तुम्हार हालत देख के ना हमका रोवाई लागत ही। ए दीदी, कैसे का होइगा समझ नहीं आवत है, बहुत दिन से पिरात रहा तोहार पथरिया ना। अरे का बताई दी सीमा बहिनी, आई, पिरात तो रहबे करिस रहा, का करी? आई, अब ऑपरेशन करावे पर गवा मुसीबत में यहाँ, न करावतेन तो और पिरात, तब का करतेन? ए, हे सीमा बहिनी, तुम आए गए घर में है ना, अब तुम घर गृहस्थी हमार संभाल लेबो। बहुत दिक्कत होत रही, बहुत परेशानी होत रही। तुम्हरे जीजा कइहाँ कामे काजे पर यहाँ जाए के पड़त है। हमरे खातिर एक हफ्ता पहिले से छुट्टी लिहा रहे। आए, का करिहैं बेचारू, काम न करिहैं तो हमार दवाई दुआ कैसे चले? ए सीमा बच्ची, तुम आई है ना, तुमका यही कामे खातिर हम बुलाए बाटे, हमार सेवा करे खातिर, खाना वाना बनावे खातिर, कई लेबू? हे दीदी, तू चिंता न करियो, हैं? देखो, अम्मा हमका सारा काम सिखाए रही, हैं? बर्तन सफाई, खाना पीना, सब कुछ काम हमका आवत है। हे दीदी, तुम चिंता न करियो, ठीक है? हम तोहार सेवा करबे, हम घर गृहस्थी संभालबे तोहार। हाँ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है बहिनी, ठीक है। जाओ, अब इतना दूर सफर करके आई होबो, जाओ, रसगुल्ला धरा है, खाए के पानी पी लिया। अरे आओ साली साहिबा, हम तुमका दीत है रसगुल्ला, आओ, आओ। का बताई दी, दीदी का हालत हमरे बड़ा नाजुक बाटे, का बताई दी। आय, जाई तो फटाफट पहले पानी पी ली है, आराम करी तनी भर, ओकरे बाद काम का देखी कौन कौन काम पड़ा है, सारा काम हम कई देबे। हाँ, चलो जीजा चलो, देखी कौन काम पड़ा बाटे, चलो। अरे साली साहिबा, अभी आई हो, मोटरसाइकिल से उतरी है, झुरते काम करे लगबू। पहले पानी वानी पियो, ठंडा वंडा पियो, ओकरे बाद देखा जाई, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है। चलो, हमार बहिनिया छोटकी आई गई ना, अब हमरे दिमाग से ने बोझ खत्म होइगा बाटे। हाँ, का बताई दी, हमरे बेचारू आदमी दिन रात ये काम करत रहे, आए, थक जात रहे, थक। आए, अब दुई जने होइगे तो कुछ सहारा होइगा, समझ लियो। 2 दिन के बाद। तोहरे बिना, तोहरे बिना, तोहरे बिना सून बा अंगनवा हो, भवनवा का छोड़ गइल राजा जी। तोहरे बिना सून बा अंगनवा हो, भवनवा का छोड़ गइल राजा जी। लागत नइखे मोर मनवा हो, लागत नइखे मोर मनवा। खाई ली है। हाँ, घर के काम सारा हम संभाल लीत है। सुबेरे उठेन, घासी गेन, ओकरे बाद खाना वाना बनाएन, बर्तन माजन, दीदी के खाना दिहन, आ दुआरा मोहरा सफवाई ली बढ़िया से नी, ओकरे बाद आराम से तन भर वल्ली त आराम करीत है। हाँ, थक गएन है काम करत करत। अब सुबेरे उठा तो सारा काम कर लीत है हम, फटाफट काम करीत है। हाँ, एकदम नाजुक हाथ ना हुए, हाँ, फटाफट काम करीत है। अरे गजब यार, ये कवन नवा माल आवा है बनवारी के घरे? आय, बड़ा खूबसूरत, आय, लड़की बाटी, जैसे हूर के परी, आय, हूर के परी हुए, हूर के परी। हो तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। आय, कौन दहिजरा पूत हमका देख के गाना गावत है? ई के बाटे? आय, मुच्छड़ घतन है। के हुआ, समझ नहीं आवत हमका तो। हे भैया, के हुआ तुम? हमका देख के गाना गावत हो? अरे डार्लिंग, हमका भैया काहे बोलती हो? हम तो तोहर सैया बना चाहित है, अब तू हमका भैया समझती हो? आय, का नाम है? आय, तुम तो जैसे लागत हो ना, हूर के परी हो, हूर के परी। कौन देश से आई है? बिलाइत से आई हो का? आय? अब्बे यह झड़ुआ उठाए के तोहर झड़ुआ से ये मरबो करबे, समझे कि नहीं? कुत्ता कमीना नहीं के, चला जाओ इसी समय दुआरा से, समझे? अरे बाप रे बाप, ये तो 16 के साथ शबनम भी है। हाँ, इतनी खूबसूरत ही हो, गुस्सा में यहाँ और खूबसूरत लागत हो। आय, ए, ये बताई दियो, खूबसूरती के तोहर राज का है? कवन साबुन से नहाती हो? लाइफबॉय साबुन से नहाती हो कि नंबर 1 साबुन से नहाती हो, जो इतना गोरहर चिट्टी बाटी खूबसूरत रही हो? और तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम। देखियो, एकदम शाहरुख खान लागित है कि नहीं? चश्मा पहिन के, हाथ खोल के। हाँ, जैसे शाहरुख खान नहीं एक्शन करत है, वैसे हमहू एक्शन करित है। आओ, आओ डार्लिंग, हमरे गले लग जाओ, गले। तुझसे बहुत प्यार करित है। I love you. आई रे मोरी मैया रे मैया, कौन लफंगा घरे आई गई? जीजा, जीजा। अरे, का होइगा साली साहिबा, का होइगा? ए जीजा, ये देखो, कौन लफंगा घरे आई गई। हमका देख के गाना गावत है और कहत है, "डार्लिंग, हमरे गले लगाओ, हम तुझसे बहुत प्यार करित है, I love you" बोलत है, I love you. का रे सारे, तोहर इतना हिम्मत होइ गई? आय, तू हमरे घरे मेहमान कइहाँ, हमरे साली कइहाँ छेड़बा? आय, ससुराऊ नहीं के, लफंगागिरी तोहर गवा नहीं का? अरे बनवारी, आय, साइड हो जा, साइड। देखो, ई तोहर साली हुए तो कौनो बात नहीं, बहुत अच्छी बात है हमरे लिए, ठीक है? तुम तो जानत हो हमरे रुपया पैसा कौनो कमी नहीं बाटे। आय, हमार इनसे शादी कराई दियो, हम इनका पसंद करे हन। हाँ, पसंद। चला जा इसी से, दोबारा शकल दिखाओ ना हमका, समझो? चल निकल इसी से, गेट आउट हो जा। बड़े आए सार नहीं के शाहरुख खान बने वाले। भग, भग सारे, भग यहाँ से नहीं। ई जौन हमार तू बेइज्जती करे है ना, ई हम याद रखब, याद रखब सारे बनवारी, याद रखब, याद। हाँ, जौन हमार लड़की के सामने बेइज्जती करे है। हाँ, भाग जा सारो नहीं के, नहीं तो पटक पटक ही ओलार ओलार मारब। हाँ, प्रधान के लड़का न होते हो ना, तो आज तोहर हियाँ से लहसिया जात लहसिया। हाँ, समझो कि नहीं? चल भाग सारे हियाँ से नहीं, भाग। अरे वाह जीजा, तुम तो एक्शन करे भी जानत हो। हाँ, एकदम सलमान खान की तरह। हाँ, कितना अच्छा ढिसुम ढिसुम करे तुम। हाँ, बड़े अच्छे लागत हो हमका तुम। हाँ, हे जीजा। अरे साली साहिबा, ये तो हमरे लिए ना बाएं हाथ का खेल है, बाएं हाथ का खेल। और तुका कोई छेड़े और हम बर्दाश्त कर लेब? बिल्कुल नहीं, कते नहीं, कते नहीं, कब्बो बर्दाश्त नहीं कर सकित है। ये साली साहिबा, तोरे पर हम कौनो आँच ना आवे देबै। हाँ, कोई तंग न करे देबै, ठीक है? ए जीजा, आ हमसे गले मिलो, गले। बहुत अच्छा लागत है तुमका देख के। हाँ, अरे बाप रे बाप, ई का मने, ई तो साली हमरे से चपक गई एकदम से नी। अरे बाप रे बाप, हमरे दिल के अंदर घंटी बजत ही टन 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 टन। हाँ, अरे मोरी मैया रे, ई का हुअत बाटे हमरे साथे? कहूँ हमका एसे प्यार ना होई जाए। हाँ, बड़ी खूबसूरत बाटी, बड़ी अच्छी बाटी। आज तक कबो एका ई निगाह से कबो नहीं देखेन हुए, लेकिन हमका पसंद आए गई साली हमार, बहुत अच्छी है। ए जीजा, तुम एकदम ना हीरो हो, हीरो हमरे लिए। सलमान खान भी हमरे लागे ना तो फेल बाटे, तुम बिल्कुल हीरो हो। हाँ। अरे ऐसन कौनो बात नहीं है। अरे छोड़ा छोड़ा, कोई देख ले, हाँ? पता नहीं कोई देख ले तो बेइज्जती होइ जाए। यह कहे कि साली जीजा का करत हैं, रोमांस तो नहीं करत है का? अरे जीजा, जेका जेका देखा है ना, देखा करे, हमका केहू का कुछ नहीं परवाह है। हाँ, हम तुमका पसंद करे लागेन है। हाँ, और तुम्हार ना पर्सनैलिटी देख के ना हम तोहरे पर फिदा होइ गए, फिदा। ए जीजा, हैं? का बोलत है? तुम हमका पसंद करत है कि नहीं? हैं? हमका शर्म आवत ही बोले मइहाँ। अरे साली साहिबा, ई का कहत बाटियो? हैं? तुम हमरी साली हौ, हम तोरे बहिन के पति होई, कोई जान पाए तो का सोचे? हैं? हमार दोनों के जन के अगर चक्कर चल जाए तो, हैं? बोलो, गलत बात है, गलत। आई रे मोरी मैया रे मैया, ई का हम देखित बाटे? हैं? ई तो बड़े जने बाटे, बड़की जीजी के पति। ई केकरे साथे चिपका बाटे? हमका तो सकलिया से नी, मुखलिया से नी, ई तो बड़की जीजी के छोटकी बहिनिया हमका देखाई पड़ती है। ई दोनों जने का करत हैं? हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे मोरे दद्दा रे दद्दा, आय, कौनो गलत कदम तो नहीं उठाई लिए दोनों जने? अरे बाप रे बाप, आय, ई खबर जौन है ना, बड़की जीजी के बतावे के परे, हाँ, बतावे के परे बड़की जीजी के यहाँ। हे जीजा, का बोलत है ना, आपन दोनों जन के ना लव स्टोरी आगे बढ़ावा जाता है, आगे। आय, हम तो कहित है, चलो, कहूँ ना, अकेले चला जाए, अब अकेले मिला जाए दोनों जने। का कही साली साहिबा, आय, अकेले में मिलबो तो चलो, हमका कौन दिक्कत वाली बात है? जब तुम हमसे मिला चाहती हो तो हमहू तुमसे मिला चाहित है। आय, चलो, कहाँ मिलबो बताओ? खेते मिलबो, खेते में यहाँ? अरे जीजा, खेते मिला चाहते, चलो, चलो, खेते मिल लिया जाता है। आय, चलो, चलो जीजा, चलो। हाय रे मोरी मैया रे मैया, ई का हम देखित बाटे? आय, ई तो दोनों जन में यहाँ अतना प्रेम होई गवा है कि खेते में मिले के बात होइगा। हाय रे दादा रे दादा, बताओ लिहार, इनके मेहरारू के यहाँ ऑपरेशन भये अभी एक हफ्तो नहीं बीत है, दुइये तीन रोज बीत है, और देखो कौन में करम करत है बड़े जने, शर्म नहीं आवत इनका, शर्म। हाँ, जल्दी हमका बड़की जीजी का खबर जनावे परे, अभी रुक जाई तो दुइ चार दिन, ओकरे बादे ना इनका सबका पोल पट्टी जौन है ना, हम खोलब, हम खोलब इनके सबका पोल पट्टी। शर्म नहीं आवत है, जीजा साली प्यार करत है, प्यार। 5 दिन के बाद। ला, आज ना हम इनका सबका देख के आए है, खेते में ये कौन मेर रंगललिया मनावत रहे दोनों जने। छी, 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 छी। हमका तो देखे शर्म आवत है, देखे। हाँ, आज बड़की जीजी का हम बताई देबे इनके दोनों जन के करतूत। आय, आँखी के सामने दिखाई देबे, आँखी के सामने। आय, कौन में गंदा गंदा काम करत है दोनों जने। आखिरकार जीजा साली के रिश्ता खराब कइ लिहिन। बड़की जीजी, ओ बड़की जीजी, बड़की जीजी। का होइगा चटकीला बहिनी? बोलो, का बात होइ गई? ए बड़की जीजी, का बताई दी, तोहर अतना दिन से तबीयत ठीक नाहीं रही ना, चल फिर नाहीं पावत रहू, लेकिन हम तुका बात नाहीं बताए रहन। एक बात बताई, हमार बात मनबू कि नाहीं? कौन बात बहिनी, कौन बात ना मनबे तोहार? हमेशा सब बात तो मानी तो बहिनी, तुम हमार पक्की सखी हो। देखो, तुम्हरी बहिन सीमा और तुम्हरे पति देव, हमार बड़कनू, दोनों जन के ना चक्कर चलत है, चक्कर। हमका बोले शर्म आवत है, लेकिन जो असलियत है, वह हम बताइत है। दोनों जन के ना चक्कर चलत है, चक्कर। हम तो कहित है, अपने बहिनिया का घरे पठाई दो, घरे। हे चटकीला बहिनी, ई तू का कहत बाटियो? आय? हाँ, हमरे बहिनी कहिया और हमरे पति के दोनों जन के चक्कर चलत है? नहीं, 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 तू झूठ बोलत हियो। हमका तोहरे बाती में बिल्कुल भरोसा नहीं है। हमार बहिन ऐसे कबो नहीं कह सकत हिन, ना हमार पति ऐसे कबो कह सकत है। नहीं, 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 तुका कौनो गलतफहमी होवे, गलतफहमी। ए बड़की जिज्जी, हमका कौनो गलतफहमी नहीं भवा है। जौन अपने आँखी देखा है ना, वह हम बताइत बाटे। हाँ, आँखी देखा ही? कहाँ देखियो आँखी से? बताओ। का बताई दी, हम खेते रखावत रहे ना, थोड़े अगवा गएन तो देखेन गन्ना के खेते में यहाँ, आय, तोहर बहिनी और तोहर पति बड़कनू दोनों जने ना चुम्मा चाटी करत है, चुम्मा चाटी, रासलीला करत रहे। हाँ, अगर तुमका ना यकीन होए ना, तो चलो, हम तुमका दिखाई देता है जीजा साली के प्यार। तो चलो बहिनी, ई का बतावत बाटू? आय, हाँ, हमार पति यही मेर काम कई डारी और हमार सगी बहिन, आय, हमार घर उजाड़ा चाहती। चलो बहिनी, चलो देखाओ, देखाओ, हमहू देखा चाहित है। ए जीजा, आय, देखो कितना अच्छी जगह ही ना, बहुत अच्छी जगह ही। पहले गन्ने के खेतों में मिला गवा, अब सरसों में मिला आवा गवा है। अच्छा लागत है कि नहीं? अरे सीमा डार्लिंग, अच्छा काहे ना लागी, तू हमार साली हो ना, घर में देखो मौका नहीं मिल पावत है, काहे से नहीं अब मेहररुआ हमार चले फिरे लागी है, कुछ कुछ आराम ओका होई गई ही। हाँ, हे मलकिन, हे सीमा, आय, तू कितनी अच्छी हो, जौन हमका प्यार करत हो, हम तुका प्यार करित है। अब जल्दी ना शादी कर लिया जाए दोनों जने, ठीक है? और का, शादी तो करबे करबे। तुम इतना खूबसूरत हो, इतना हैंडसम बॉय हो, हैं? इतनी अच्छी मोटरसाइकिल रखे हो, इतना बढ़िया घर द्वार बनाए हो, कोनो चीज के कमी थोड़ी बाटे तुम्हरे लगे। हाँ, हम तो तुका प्यार करी थे प्यार, और हम हमेशा प्यार करबे, हम तोरे साथे खुश रहबे, खुश हमेशा के लिए। हाय रे मोरी मैया रे मैया, ई काऊ हम देखित बाटे अपने अखिया से नी, हैं? ई भतरा काटी हमार सौतन बना चाहती, सौतन। हम कब्बो ना सोचे रहन कि हमार सगी बहिन हमरा संदूर पुछवाई दी। हे भगवान, काऊ देखित बाटे हम। देखियो बड़की जिज्जी, देखियो, हैं? हम तो पहिले से कहत रहन कि दोनों जन में कुछ ना कुछ गड़बड़ हमका जान पड़त है, लेकिन हम तुसे ना बताएन। पहिले से तुम इतना बीमार रहियो, ऑपरेशन भवा रहा, तुमका टेंशन का करे दे दी, लेकिन अब उन्हें आखिर देख लियो, आखिर का सगे बहन तुम्हार सिंदूर पोछा चाहती, सगे बहन तोहार, हाँ, तोहार सौतन बना चाहती, सौतन। हे, हे, हे भतरा काटो सीमा, इधर देखो हमरे तरफ, हाँ, सब कुछ तोहार सबके ना पोल पट्टी खुल गई ही, हाँ, जो तोर सबे सरसों खेत में मिले खातिर आए हैं ना, सब कुछ हम देख लिहन है। अरे दीदी, तुम हियाँ कैसे? भतरा काटो नहीं कहे, शर्म नहीं आवा तुका का? आखिरकार हमरे घरे का करे आई रहा? हमार सेवा करे खातिर, लेकिन तू हमसे हमार पति छीन लिहो, हैं? भतरा काटो। हे दीदी, ई का बोलत है? हमका जीजा से नी प्यार होइगा, प्यार, का करी? हाय रे अरे मोरी मैया रे मैया, शर्म नहीं आवा तुका का कुलच्छिन नहीं के? हैं? सगी बहिन के साथे तू यह मेर काम करत हियो? हैं? जौन बहिन तुका हमेशा, हैं, मानी जानी, आ तू अपने बहिन के सुहाग उजाड़ा चाहत हियो? बेशरम बेहया, तोहर खटिया निकल जाए, तोहर मार दुनिया है दहिजरी पुताऊ, तोहर अतना मजाल, अतना मजाल तू हमरे बहिन के साथे चक्कर चलाए, अतना मजाल। अरे मलकिन, गलती होइगा, गलती होइगा हमसे, बहुत बड़ी गलती होइगा, हमका माफ कइ दे, माफ कइ दे, ए मलकिन, बहुत बड़ा हमसे गलती होइगा रहा। हे, हे बड़की जीजी, इनका माफी ना दिहो, इनका पटक पटक ई सरसोईया मारो पटक पटक के, तब इनका अकिल ठिकाना आई बड़े जन के, शर्म नहीं आवत है, हैं? साली के साथे चक्कर चलाए हैं, साली के साथे। भैया बाबू लोग, देख लिया आप लोग आज के वीडियो, हैं? कौन मेर दुनिया, कौन मेर जुग जमाना आई गई ही। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक जरूर कइ दिहो, और जो चैनल पर नए हैं ना, नीचे सब्सक्राइब के बटन है, ओका दबाए के जरूर जाओ, और घंटी दबाए के ऑल कइ दिहो। फिर मिला जाए अगली वीडियो में, यहाँ देखते